मरचा तो बड़ा नीक बाटे। आज ये सोचे कुछ सफाई कइ दी, मार जवन हो खंभाड़ होइ गयो, अब साफ कइ दे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे, किसी से कोई प्यार ना करे। कहो। का हो? तोहे गाना सूझी बाटे? अरे गाना नाई गावत रहे, झाड़ू लगावत रहे। माई तबीयत खराब बा, गोरू कुल भूखा बाटेन, जाके उन्हें बजड़ी काट लिया बा। अब ये तो जना देखे थे गाना गावत है। मार कपड़ा धोवे के बा, जाता न काट लिया दुई बोझ। ये हमार काम थोड़ी है। मेहरारू अपन काम करे, वंशजू अपन काम करे। कि तू बीमार हो जाए तो हम तुम्हारा काम देख ले फिर। जा, जात ही वहीं काट लेबे। हाँ। अब कैसे तू एक संगे दू दू काम करत हो? का भा? माई उहर बीमार बा, तू झाड़ू लगावत हो, गाना इहर गावत हो। अरे यार, गाना बस गुनगुनाए लगे, वैसे गावत थोड़ू ना, इसकी दुनिया नहीं, हमें का लगा कि जब तुम्हें खुशियाली छाया बाटे। नाही, खुशी नाही छाए बाटे, बस हम देखा था कितना मरचा खंझाट होई बा, हमके साफ करी थोड़ से। अच्छा, जात है, जात जा तू, जा तू, हम जात ही फटाक से गोलियाई देत ही, बाद में करब, जा तू। जात है। ये बूढ़ा के हमरे तबीयत खराब हो जात, हमें ज्यादा ही काम करे के पड़ जात है। बल्कि ठीक ठाक रहत हिन, खेते कियारी अपन कई लेत हिन, बूढ़ पुरनिया है, जाई काट लेई, जाई काट लेई, हम ही सही रहे बहनी। कबो हमारो तबीयत खराब हो जाए, चुलियो बासन कई लेई, जाई पहले। ये भाई, हे, जाई काट लेई, बेचारा के तबीयत खराब हो गई बाटे, अपन गेटा बंद कई देई, नहीं का पता कुकुर बिलार वाले जाए जाए। फरक लेई रचखसियो। तीन चार बोझ काट ले तो संझा भरे हो जाए। काट ले बहनी बहुत तभी। अरे, तो बड़ा घाम लागता। अरे, लेकिन हम ठेठवा अगर हम काट के ले चलब मजे के, तो इनकर बूढ़ा के रोज रोज आदत पड़ा रहे कि हम बीमार हई, तब ई ठेठवा हमही के रोज काटे के पड़े। ऐसन न करी, हमें न, काहे कि इतना घाम लागत, अगर हम चार दिन ऐसे ठेठा काटे आइब, ती तो हमार गोराई कुल झर जाए, हम तो कलूटी हो जाबे। ठेठा काटब ठीक नाई न। लेकिन हमरे जने कहेन है कि जा काटे आवा। ऐसन करी, हमहू कह दी, "हमार पेट पिरात, हमार पेट पिराता।" और डॉक्टर वॉक्टर अही दवाई ले ले, ठेठा एक दिन कह देम ना, तो वो रोज रोज हमसे, एक दिन कह देम ना, तो रोज रोज करवाई ही। अब इतना ही हम चले, कटबे नहीं करब, चलते ही हमहू कह दे, "हमार पेट पिरात, हमार पेट पिरात" ना, तब देखा जाए, अब ना काटब। अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, पेटवा पिराता, अरे माई हो, अरे माई हो, पेट पिराता, अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो, अरे माई का हो? का भा हो? अरे माई, अरे माई, वहाँ पेट पिराता, अरे माई, कहाँ गई रहो? अरे माई, ठेठा काटे गए रे, पेट पिराई लाग, अरे माई, बहुत पिराता। जब तोहार समझ में ना आ, तो खेतवा में केथा गई रहू? अरे माई हो, नहीं कहन जा काट लिया हुआ। के कहे से? अरे ता बेटवा कहन जा काट लिया हुआ हो, बहुत पिराता। ओहे होत नाई फाने हऊ है। अरे माई, बहुत पिराता। अरे माई, मैया अरे यहाँ माई, बता। अरे माई, अरे माई, बहुत पिराता। कथा तोहाँ पठाई दे रहे ना, अरे माई, अरे माई, अरे माई, बहुत पिराता। दवाई मंगावत है। का माई, का है? केथा रे पठाए रहा खेतवा में? अरे, अरे, बहुत पिरात गोरू कुल भूखा मरत रही, वहाँ के जा, फोन बदल काट लिया बा। अरे, बहुत पिरात। अरे, सही सही पिरात है कि ओढ़? अरे, नहीं भेजे ना, मैं कहाँ जा काट लिया हो। माई, हमरे समझ ना होते कि आज पहली बार काम करे गई थी वहाँ का। अरे, बहुत पिरात बा हो। अच्छा, शांत रहा, पठवा थे दवाई पर लेके। अब जिन जाओ, काकर पठा दिया भैया, जा दवाई लेके आओ। बंगाली बोलाई कि ना बोलाई? अरे, जा, जैसे लेके आओ, बता दिया, पेट पिरात बाटे, घामे में गई रही हैं। घाम बताओ, घाम में तो उसमें दवाई दे दे। अरे, जा, तू आराम लेटा भाई, तू कोनो काम करेला ना हो, जैसे दवाई लेके आओ। ओला गया, ओला गया, ओला गया। हम बतावा, इतना मानित जानित है और तू काम करवावे लागल है, का बताई? अरे माई, जल्दी पठवा उनका दवाई। पठाए है, है, शांत है। अच्छा, अच्छा, हम जासे थोड़ा काट के आवत है। जा भाई, जा, जा, जल्दी, जल्दी जा, आओ, जल्दी से, बहुत पिराता। गई बुढ़िया का, अरे, मजा आएगी। हमरे का अब पेट नहीं पूरा पिराता। दवाई आए आराम से भैया, खाब ना फेंक दे, चला जाए कोने कतरे, ले जा बोटरने में फेंक देबै। अइसन हउ ना, अगर एक दिन करी त रोज करे के पड़ जात। करे जा दुलहिन काट लियावा, दुलहिन का आइ के मजा। अब हमहू चली मजा करी, चली। अरे बाप रे, गइन बूढ़ा ठेठा काटे, बेटवा गइन दवाई आनै। एक दिन काम करिस, 300 दिन उहइ करे के पड़त, एसी अच्छा भइया लम्मा ही रहा, बना बनान मिलत, खाई पी के लम्मा रहा। हे भइया, अइसन हउ ना, जवन जंगर चोट्टिन मेहररुआ देहात में होत हिन ना, अइसे ही काम करत हिन। अगर सोचही दाजर एसी में रही ना कि सासुए हमार कुल करइ, त भाई देखा, अइसे जंगर चोट्टिन मेहरारून का हाल इहे रहत है। अउर हमार वीडियो जइसन लगा, कमेंट में जरूर बतावत जा। ई तो हमार कॉमेडी है, हो जात रहत इतना। अगले वीडियो मिलित है, तब तक लिए बाय।